बे यार, एकदम कचरा खाना बनवाए बाटे। एक से एक रुपया व्यवहार दइ दिहन, वहउ नाई वसूल होए पाए। न रसमलाई है, न गाजर का हलवा है, रसगुल्लाओ नाई है। खनवा देखिन के भूख मरि गए सारे कहिया। अब ई न जनी कवन आदत हुए कि जवन व्यवहार दियो, दान ज्ञान करो, वहू भरे का खाना न मिले सारे कहिया। हाँ हो झंझटी भइया, देखही में खाली सुन्नर लागत रहा। हम तो देखेन नीक लाग गए, तो भर लिहन पलियट भर, अभी खाइन नाहीं जात बा, कुछ समझ में नाहीं आवत। 51 रुपया पूरा लिखायन है। यह मेर का बिटिया के बियाह सारे कहिया करबे का करे, जब खाना दाना न बनवाए पावे ठीक से। तब का खातिर काहे हिलत बाटे? धरा यहीं पलियट सारे कहिया, जब चलिए वहीं तीन नेवता और बा, थोड़ा थोड़ा खावा जाई, तब मतलब भरे क होइ जाई। राम सजीवना का नाहीं देखे रहा, जवन गाजर के हलवा बनवाए रहा, रसगुल्ला, रसमलाई, गाजर के हलवा, शाही पनीरिया रहा। हम तब खाबो किहन भर हीक, अब पन्नियो भर के लाए रहन, घरा भर मौज किहिन। लेकिन हियाँ का कही सारे खाली टेंटा कनात में तमाम रुपया खर्च कर दिहिन, खाना दाना बनवाई नाहीं किहिन यार। हाँ तो चुप्पे पलियट धइ दियो, तब चली, काहे बिना मतलब का लोड लिया था। ए झंझटी है, अरे रुक जाओ, काहे भागा जात हो भइया, रुक जाओ, हम तोहीं ताड़त रहन जतिक दिया से, हियाँ आओ। का होइगा काका? हाँ, हमें का ताड़त रहा तू? जतना जगह होत पेटे में उतने खाना लेहे होत तोरे सब। आखिर यतने में दू जने के पेट भर जात और तोरे सब सत्यार का फेंके जात बाटे, का सिद्ध करे चाहत हो यार? एक बिटिया के बियाह करे में बाप के आधी जिंदगी कमाई खर्च हो जात है, बेचारा कहाँ कहाँ से काव काव कई के पूरा अरेंजमेंट करत है, और तोरे सब हियाँ ठाड़ होइके नियाव छाँटे आयो है, हाँ? तो मने कौनो जबरदस्ती थोड़ा बा, जौन इच्छा कहिस तौन खायन हमरे लोग। अब बिना मन के खा ले, तबियत खराब हो जाए, तब तो सब जिम्मेदार होब। तब कहो नास बने के अताए पंछी नकद्दर आदमी। अब इहा एक प्लेट खाना जब घट गए होत, तोहरे प्लेट में ना आए होत, तब यहीं से शुरू कइके लंका तक ओकर बेचारे के बेइज्जती करते हो तू। छीछा लेदर कर डरते हो राम दीन के। अब का भर भर के प्लेट छोड़े जात बाटे हो, एकर जवाब देई नाहीं है, एका खर्ची के जवाब देई? अब का मुँह से न खाए पाओ तो नीचे से ढकिया लाओ। जब ई खाना बर्बाद भय तब मनई बना के छोड़ब तोरे दुनिया का जाने रहो। तो खाना दाना काका अपने मन से खाए जात है, जबरदस्ती नाहीं कहीं मिलत। पेटे से ढेर ईमानदार कवन चीज होत है? खायन बहुत कोशिश किहन ओका सरकावे के, सरकते नाहीं बाय, तब का करी? तो भइया, वतना ही लेहे होते, जतना खाए पौते के जबरदस्ती थोड़ा ठूंस दी साथ है थाली में। आखिर अपने मने तो उठाए रहा खनवाई। अब यह तरीका से तू एक साथे कई जने का जलील कर डारो। आखिर ये अनाज जे पैदा किहिस होई, तमाम परिश्रम किहिस होई, तेका बेइज्जत कर डारो। फिर लड़किनी के बाप यह खाना इकट्ठा करे खातिर बेचारा पता नहीं कर्जा लिहिस है कि कहाँ से व्यवस्था किहिस है, वहू के तू तनिको भर इज्जत सम्मान नहीं राख्यो, बुराई अलगट्टे से करत बाट्यो। आखिर दाना दरी ना हो, तोहरे सबके लड़के बच्चे होई हैं, समझदार होई का यह तरीके का गिरी हरकत काहे करत हो भइया, हाँ? ई तो मतलब मानवता कहूँ देखाई नहीं पड़त बाय। यह देश में हजारन लोग यही खाना खत्ती मर जात हैं, भूखन मर जात हैं, उन्हें नसीबे नहीं हुअत बाय। और तोहरे सब यह मेर के हरकत करत हो। हाँ, कहत हैं 101 रुपया, 51 रुपया व्यवहारो दिहिन है। मने 150 रुपया व्यवहार दइके 250-300 रुपया खाना बर्बाद किहे जात हो तोहरे सब। आखिर का सिद्ध करे चाहत हो? ऊपर से अंगिरातो हो। ए चिरौंजी लाल, रहा जो ढेर न बोलो, शादी ब्याह के माहौल है, तमाशा होइ जाई जादे। इनका सबके जवन हुए के रहा तवन होइ गए। जाओ भइया, जाओ, जाओ, जवन तू किहो बहुत नीक किहो, लेकिन तो आगे से ध्यान रखो, जाओ कहूँ तू मिल गयो यह मेर के, तो मुर्गा बना दिया पब्लिक के बीच में, ओकरे बाद न कहो कि हम जलील कर दें। जाओ भागो यहाँ से जल्दी जाओ। नाहीं, नाहीं काका, हमें लोग यह मेर नाहीं सोचन ना, कबो सोचबे नाहीं किहन यह मेर के। अब आज जौन होइगा तौने खातिर माफी दियो, आइंदा से एक एक पूरी लइके खाब जौने बर्बाद ना होए काका, माफ कर दियो यह बार। हाँ काका, गलती हमहू से भय है, बहुत ज्यादा बेइज्जती न करो। इस वीडियो के माध्यम से आप सभी लोगों से यही कहना है कि किसी भी आयोजन, शादी, पार्टी में जाएं तो खाना उतना ही उठाएं जितना आप खा सकें। बेफजूल खाने की बर्बादी बिल्कुल भी उचित नहीं है। हाँ बाबू, और खासकर कौनो लड़की के शादी विवाह में जब जाओ तो खाना नाहीं पसंद आवत ना खाओ, कौनो बात नाहीं है, लेकिन बेइज्जती न करो वह परिवार के। वो परिवार यह खाना इकट्ठा करे के लिए बड़ा परिश्रम किहिस है। खासकर गरीब आदमी का तो बिल्कुल ही ना बेइज्जती करो।